बाबा। हाँ? इनके बाबा के नकुनवा बिल्कुल कुकुर जैसा है का? तू उनका पता कर लेत है। अरे मामा, अच्छा गोड़ ना निकालो कि तो लइका मूंगा ना, तहार गोड़ टूट रही है ढलाई। अरे गुरु। हाँ? हमरे समझ में ई ना आवत है। हाँ? बढ़िया चश्मा लगाए के घूमा जात रहा और नीलामी कुर्ता और मुरुत खादी के लुंगी पहिराए घुमावत हो, का करबे हो गवा? अरे यार, तू हो बहुत चूतिया आदमी पकई यार, हमें लागत है। अरे नाहीं जानत हो, आज के डेट में मनई ठगब अतना आसान नाहीं है। अरे कुर्ता पहिरे हन, बाबागिरी में उतरा गा है यार। अरे बाप रे बाप, नाहीं सही कहो, सही कहो। ऐसा है, देखो बाबा बने में बहुत फायदा है। अब जैसे गाँव पहुँची हो तुरंते गोड़े पाँव पकड़ी है, ओकरे बाद दक्षिणा दे है, एक सवाल कोई ना करे कि का है कहाँ है। नहीं, नहीं, सही कहो गुरु। हमेशा ध्यान रखियो, ई बतायो कि बाबा हिमालय से आए हैं तपस्या करके, 150 साल पुराना बाबा है। नहीं, नहीं, सही कहो। और सुनो गुरु। हाँ? चंगई के भैंस खोल के हमरे बेच डारेन, आज तक केउ पता पावा? अरे कोई नहीं पावा, वैसे जस पहिले रहा कि कोई बात खाई लो, हजम कर लो, कोई जान ना पावा, ठीक है? नहीं, नहीं, सही है। और जब हम कहबे काथे कौआ, तो तू काथे कबूतर ना बोले लाग्यो, नहीं तो दिक्कत हो जाई, जाने रहो, मार बहुत पड़ी। अरे गुरु, मुँह में टेप लगाई लेब, टेप। हाँ, केवल हाँ मा हाँ मिलाए रहो, ठीक है? नहीं, नहीं, सही कहो। चलो, यही गाँव आई गा है, देखा जाए, पता नहीं है गाँव में कोई व्यवस्था हो जाए आपन। चलो, चलो, चलो। आओ। वह देखो, रुको, रुको, अब मनई खड़ा है, अब यही से भौकाल बनाओ, तब भाई आपन भौकाल बने। नहीं, सही कहो। अब बताओ यार, तोहरे कहे चेला हम, उन्हें कहे दिन आशीर्वाद दिन। अब बताओ, विराट कोहली कितना दिन से बल्ला नहीं चलत रहा, यक्का मंत्र मारा, साला दे छक्का छक्का, पाकिस्तान का धूर बनाए दिन मिनटों में यहाँ। बिल्कुल बात सही कहो गुरु, अब मिलहू ना आए अब एक चेला और बहुत गद्दार निकला। बताओ यार, अंबानी के जियो के यहाँ के सलाह दिन कि पूरे देश में फैलाओ, सिम बनाओ, जियो का नेटवर्क चलाओ। अब आज उनमें देखो, हालत चल नहीं लेता है यार। फोनो नहीं करते। अब तोहरे न वजह से सारा गलती है। ये बताओ, 150 साल हिमालय में का तपस्या उनके दू जन के लिए करन ना का? अरे अब गुरु आए हमार गोड़ पकड़ के रोवे लागे तो हम कहा कि अपने गुरु से कुछ उनका अब यही तो यार रोवे वाला, यही थोड़ा। अरे बहुत पहुँचा हुआ बाबा लागत है, इन्हीं हमार कुछ मदद कर पाई है और तो कोई ना कर पाई। अरे यार, हम नरम जीव का हन चाहे जे अरे महाराज पहला के। अरे बप्पा नहीं कह पावत हो यार। अरे मने बप्पा काहे कही हो? अरे, वो का हमार का मतलब ही नहीं है भैया। अरे बप्पा ना कहा, बप्पा के बप्पा कहा, मतलब बाबा। अजय। हाँ। महाराज, बहुत बड़ी समस्या है। समस्या? का समस्या है तहार? अरे हमार घर वाले अतरा हरामी है कि हम्मै गांजा नाहीं पिए देते हैं, गांजा नाहीं पीते तो हमरे हिम्मतै नाहीं रहते, न चल पाइत है, कमजोरी आ जात है, चक्करौ आवत है। अरे गुरु। हाँ? ये अपने मेल का एक कुछ समस्या का समाधान करो। अरे यार, गांजा पिए के रोकत है बाप तहार? हाँ, उन्हें रोकत है। बाप नहीं, उ साला पाप है, चला समझाए थे। बहुत बड़ा पाप है। लेकिन भाई, खर्चा लागी। हाँ? गांजा पिए के लिए खर्चा लागी, या चिलिम हम ही रखे रही थे, लगाई थे हमेशा सुट्टा। पैसा खर्चा रखे टेंशन, खर्चा के टेंशन नहीं न लेव तनको। हाँ? या लेव, धरा। हाँ, तो बस बोला यार, कहाँ है तार बाप, कहाँ मिल चलो गया? घरे हैं, उन्हें कौनो मेर समझाइ लो महाराज, लेकिन आपके बहुत कृपा होए, खाली कह दें कि हम पी ली। अरे उनके बप्पा न रोक पाई हैं यार, तू काहे परेशान अरे वाह महाराज। बोले तब। बाबा के जय। आगे चला करो भैया। अरे यार, कैसे कुदा जो रहा, कुकुर खेल ले रहा, बनवत लेत हो अरे आइ का घरा, ये देखो सामने वही तब है। यही घरा हुए? हाँ। रुको, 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 चला बताई थे। ऐसा है, हाँ? तू एक बात करो, इसे डरवार कूद के, हाँ। और तू अंदर लेटो, हम जाते तेरे बाप से मिली थे और दिमाग लगाई थे, बहुत आराम से नाटक करो। ठीक, ठीक, जाई थे। कौन जा तुरंत, कौनो दिक्कत नहीं है। हाँ। नहीं, नहीं, जाओ। ए, चलो, चलो, आओ, आओ, मिली बताई, बढ़िया मुल्ला मिली का। नहीं, ठीक कहो गुरु। सब बर्बाद होइगा, सब बंटाधार होइगा, जब से ई कलुआ पैदा होइगा हमरे घर। एक तो वैसे ही काला कलूटा रहा, ऊपर से एके कर्मो सब काले कलूटा है। दादा गांजा पिया, दारू पिया, जुआ खेला है, सब धन बर्बाद कर दे। धीरे धीरे जवन मेर गरीबी आइगा है, देखो लागत है यार टीनो ना रह जाए कुछ दिन में, हम्मे तो लागत है एकरे रहते हुए कुछ उपाय करे के पड़ी दादा। कहाँ ले जाए का, कुछ समझे में नहीं आवत हमरे। अरे हे गुरु, सुनो, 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 सुनो। अरे, अरे। अरे, 5 किलो नुआन और 2 किलो दाल ले दौरा है, उनके क्या भिक्षवा काहे ना लियो? अरे, हाँ, बहुत चूतिया आदमी चेला। अरे, ओकरे यहाँ सबसे बुरी आत्मा का साया तपस्या भंग हो जाए 150 साल वाली। नहीं, नहीं, बात भिक्षा कहाँ ले सकी थे भाई? हम लोग ऐसे ऐसे थोड़े ना है भाई कि सबके यहाँ से भिक्षा ले लिए भाई। हिमालय से तपस्या करा गया है वैसे। महाराज, महाराज, जय हो, जय जयकार, जय जयकार। जय जयकार, का हाल है बच्चा? ठीक है महाराज, तनी हमरो कुटिया मा आपन कदम धरा जाए। अरे कदम, ये तो यार पूरा गउँवा खराब है, हमें लागत है यार, यहू कुटिया मा दोष है। का होइगा महाराज? सुन दे, सुन दे। हाँ? नाहीं महकत है, नाहीं महकत है। अरे दलिद्राई के पूरा वास है ये मा। का होइगा? कर्म कांड तुम लोग करत हो भाई। का गलती होइगा महाराज, बतावा जाए। अरे ए चेला, हाँ गुरु। सुन के बताओ तो इनके कुटी मा का है भाई, कुछ दोष बहुत बड़ा लागत है। हाँ? नाहीं महकत है, नाहीं महकत है। अब लो नाहीं महकत है तब कहाँ धन बरसा होय? बाबा, हाँ? इनके बाबा के नकुनवा बिल्कुल कुकुर जैसा है का? उनका पता कर लेत है। अरे कुकुर ना कहा भाई, वही नकुना से तो सूँघ के सही और गलत के फैसला करते हैं चेला। अरे का दिक्कतिया का है, का सूँघे हो? अब आओ इधर आओ, बताई थे तुम्हें बेटा। आए? आओ। अरे चेला। हाँ गुरु। इनके घर मा तो गांजा दोष है यार। हैं? गांजा दोष? पहले ना बताया है आपसे। ऐसा है बालक, तोरे घर मा कोई लड़का उड़का है? हाँ, एक लड़िका है हमरे कलुआ, दिन भर गांजा पिए घूमे, वही तो कहा कि दोष करे है, तब सब गड़बड़ान जाता है। ना, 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 पहले लड़का का बुलाओ अपने। कलुआ, कहाँ मर गयो, गांजा पिए परा हो, हियाँ आओ। कहूँ गांजा पिए परा होई, गांजा बहुत पियत है, का कहा? ऐसी आओ। देखो बाबा का कहत है, तू गांजा पियत है, यही खत्ती घर बर्बाद होन जाता है। हाँ? बे, गांजा पीबे नहीं करे से। हाँ? अभी सबेरे एका कोई रोका है? कौन शैतान आत्मा रोकी थी एका गांजा रोके? भाई, के गांजा रोका तुम्हें बताओ? ना पीबे, गांजा ना पीबे। अरे कि गांजा ना पीबे रे भैया, बाबा के बूटी होए, गांजा पिया करबे नहीं तो कंगाल होइ जाबे। बर्बाद होइ जाबो, धन दौलत सब कम होइ जाई। ना गांजा, दारू, भांग, चरस, अफीम सब पियावो, देखो अब। पेट खाए थे तब यह घर से बप्पा हमरे निकाल देत है, घर में वजन हिले नहीं देत है। लो, यही समस्या बाझा है। हैं? ई कवन समस्या? दुनिया कहत ही गांजा ना पियो, भांग नशा छोड़ो, आप कहत हो नशा करो। अरे, बीड़ी के बंडल रखे हो? हाँ, रखा है। तो रखे तो कर रखे रहो, अब हम लोग निकल जाबे तो एक सुट्टा मार दियो, ठीक है? हैं? अब्बा देखो तो। का कहत हो बाबा? अरे निकरे जाए के बाद ना, जैसे जलाई तैसे मारे लगी है। अरे यार, सवाल के ऊपर सवाल करत है यार, कुछ पूजा पाठ कर, ई नहीं कहो कि इतना बड़ा दोष बताए, कुछ नगद दे, और ओकरे बाद कहा था कि इतना ही बस। अरे पूजा पाठ करवाए लियो, धन के बारिश होए लागी। बताओ बाबा, जैसे पियबे तो बड़ा आदमी हम लोग हो जाबे। बस, तुरंते बड़ा आदमी हो जाबो, 10 दिन के बाद तुम्हें रिजल्ट मिले लागी। सही कहा था महाराज। अरे बिल्कुल मिले लागी। भवा है ऐसा? गर्मी में ठंडी आवे लागा है, देख खांसी, देख खांसी, देखो आदमी वैसे ठंडा न रहता है। हैं? मने गुरु का हमरे कमजोर समझे हो? विराट कोहली का यहाँ जब ये बूटी दिहिन ही, तो वो छक्का छक्का मारे लागे, पाकिस्तान उनका हरवाए दिहिन बाबू। अरे अंबानी, अंबानी, हमरे लोगन कृपा से चलत है शेयर मार्केट, उनका बढ़ता जाता है यार। हैं? अब गाँव चला गए था यार, चेला गाँव में ना घूमा करो, कोई इज्जत नहीं है। गंजवा पिए बहुत फायदा है। गांजा पिए फायदा है, दारू पिए और फायदा है, बीड़ी पिए थोड़ा कम फायदा है। तो हमहू पिए लागी गंजवा का? अरे बिल्कुल पियो, या बाबा पियत है, या देखो, लगा देते हैं तो बाबा आशीर्वाद दिया दे देते ही फूट का रहा चिलमिया हमार। हाँ तो पी ले बच्चा, कोई बात नहीं है। जाओ तो बाजार से गांजा लेके आओ और दोनों जने बैठ के पिया जाए अब। और देखो सुबेरे न सुबेरे बड़ा आदमी, रात भर में हो जाओ बाबा। अरे रात नहीं, टाइम लागी, तुरंत कहाँ कृपा ऐसे हो जात है भाई। कई दिन में हो जाबे? अरे हफ्ता 10 दिन गुरु बताओ। हाँ, धीरे धीरे थोड़ा। वाह रे महाराज, कल्लू, तू तो लो गांजे के पैसा और महाराज यह लीन जाए, कुछ नहीं दीत है आपका, जान लो। पूजा पही के लिए दिन है खाली, जान लो। अरे तो हम चला मृत्यु या लीन जाए, लीन जाए। बहुत, बहुत बढ़िया बाबा, बहुत अच्छा चीज बताए दो। वही हम कही गरीबी काहे आए रही। अरे यही वजह से रोकत रहे। अच्छा, ठीक है, ठीक है, जय हो, जय जयकार बाबा। अब हमहू जाए लेके आई तब। जा, जा, लेके आओ, लेके आओ, लेके आओ, फट से लेके आओ दौड़ते। अरे गुरु, हाँ? ये अंधेर नगरी कब तक चली? अरे जब तक चली तब तक चली, अब नहीं तो अपने घर का चली। अरे बाप रे बाप। अब यही में ना हो पाई। हाँ। अब तू भगल बनाओ, काना बन काना, हमार दिमाग ले पहले। नहीं, नहीं, सही कहो। हाँ। रुक, रुक जाओ, रुक जाओ गुरु। अब ऐसे हाथ करके चलाओ। काना लागित है? हाँ, बिल्कुल लागत है, कोई जान ना पाओ कि तुम्हें दिखात है। ठीक, ठीक, ठीक। ससुरदास नहीं, जब जानत रहो कि आँखें नहीं बिलगात है, तब क्या कह रहा बहल्ला हाँ कह जाओ। अरे उ तो कहा भला होए गाँव वालन का, नहीं तो हालात हाथी भोड़ी सब बहरियाए जात। अरे अंदाज के चला गए ना। हैं? अंदाज के चला गए ना, रस्तवा सीधे तो है अपने गाँव अब घर में माचे गोड़ न निकाले कि तो लइका मूंगा ना, तहार गोड़ टूट रही है झलई। यही खातिर मानव पैदा भेल है। जब से साले के आँख लाल भवा, तब से और कौनो काम नहीं का, हगाई मुताई खटिया बैठाई शौचाई मानव भगवान यही खातिर हमें पैदा करिन है। कुछ कहा था? अरे यार, तो कानो बहिर होइ गयो, बिल्कुल लागत है बैली ठौका। चलो, अच्छा, बैठ, बैठो, आगे ना आओ, बैठो। अब आई ना, हाँ, भाई, खाई गिराई ना दे, गिराई ना दे। कौनो मेरा वक्त हाथ टिकट करा, सारा धन लइके ऊपर होते ना अपना, हम यार सब छकाइ के बैठतेन। हे भगवान, कहिया यही मुसीबत से फुर्सत देवइबो प्रभु? अरे जल्दी छुटकारा देवाओ, बहुत कच्चा होइ गन है। कुछ कहा था? अरे यार, कहे का है, तोहरे वजह से परेशान है ना। बाबू, बाबू, ऐसा है, लाओ कुछ दो। ए, अरे कहाँ, कहाँ, ये कठिया तो सही नहीं भाई, अब काहे परेशान हो? नात रिश्तेदार आवा है? अरे यार, नात रिश्तेदार क्या होता है, बाप आए हैं, जाओ मिल जाओ। अरे लाओ कुछ देव भैया, भिक्षा देव। जाओ यार बाबा, खोपड़ी ना खराब करो, वैसे सबेरन से खोपड़ी गरम है, ना कहूँ लतियाइ देब कस के यही लाते से, भागो निकलो। अरे भैया भिक्षा दियो, आँख नाई है, एक तो ये आँख नाई है। काने से साला ई काना है, एकरे वजह से परेशान हन, पूरा दिन भर मरा जाइत है यार। काना है? और का, एका बिलगाता ही ना है, कच्चा करिया बस आड़ बहाई दे तो मर गया हुआ सर पर नहीं के पुलिस लान लग जात हम यार। अरे यार, तो परेशान काहे हो भैया? हैं? अरे, हमरे पास इलाज है, काना का इलाज करो, इन्हें दिखाए लग गया। देखो चेलक हमरे, हाँ? एक आँख खराब होन जात रहे, दूसरे मा भैया आए पहुँचे, दवाई डाले, एक सही होइगा, तब से चेला बन गए हमार। अरे बाबा, ऐसे आओ बताए। हाँ? अच्छा, तो दादे, अच्छा, ऐसा है बाबा, हाँ? कुछ ऐसा जुगाड़ करते हो, हम्मे सही नाई करवावे क है। हाँ? हम्मे सही नाई करवावे क है बाबा। कुछ ऐसा जुगाड़ करते हो कि यक यक गायब है, दूनों गायब होइ जात, मर जात, फुर्सत मिल जात, धनवन लइ लेतन, सब हजम कइ के बैठतन, यक के सेवा कइ पाई रात दिन। अरे तब अब ओकरे लिए तो कुछ जनते हो भाई, केकरे बिना काम नहीं चलत है। भूखे भजन न होए गोपाला, उ तो हमहू क पता है, लो डालो लक्ष्मी जी का तनी बाबा। अरे तब आओ बताए दी लौंडे कहिया। आओ। का भाई बच्चा तोहार कब से आँख खराब ही? अरे बाबा, होइ गए कम से कम 2-3 महीना। हाँ, 2-3 महीना से तो बहुत बहुत दवा डालन, हाँ। लेकिन कौनो काम नाई किहिस बाबा। ले, अब आपके परेशान ना हो, आपके बाबा से लइका ने बाबा कहीं दवाई डालो, तू 5 दिन के अंदर देखे लगबो। ऐसा है? हाँ? गुरु, ज्यादा पुरान वो ना है, मरज ना है। हाँ, तो वो जौन दवाई बताए ना भाई, बताए दो अपने मुँह से का बोले। अरे, मदारे के दूध सुबह शाम डाला करो, सही होइ जाए। ज्यादा ज्यादा 2-3 दिन। अब देखो, रोगे है बतावे भाई दवाई। हाँ, तो एक काम करी सोई, तब तो बतावत है। अब ऐसा है, आज से संझा सुबेर मदारे के दूध आँखी में डावे चालू कराओ। नहीं, नहीं, ले आए भैया, बगिया में जौन लाग है, हाँ, हाँ। मदरवा। अरे, हम का लेबे, इन्हें देख के बताओ यार। हम लाइब, हम। अरे बाबू, जानत हम नहीं देखात है, तब बहुत डिमांड है अपने सब। ठीक है, चलो भैया। चलो, चलो। अरे, सारी समस्या तहार दूर होइ गए, अब तहार चंगा होइ गयो। नहीं, नहीं भैया। हाँ? हाँ। ले आओ भैया, बगिया से दे दे। जाए तम लिहा आइत। अरे गुरु, हाँ? माल तो बहुत मिलत है, लेकिन अभी बताओ, ये अंधियन नगरी कब तक चली? अरे, जब तक चली, तब तक चली, और नहीं तो अपने घर का चली। ऐसा है, रुको, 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 ऐसा है, अभी काना वाला जुगाड़ बहुत होइगा, अब तो लंगड़ वाला जुगाड़ बनाओ तो बताई। अरे दादा, नहीं, सही कहो। हाँ? सही कहो, सही कहो। अरे, यही गाँव इतना हरामी है, हमें लागत है सब अब तो ये मरा जावत है यार। हाँ, चलो। अरे भैया, निकाल दे घरा मा से। का चिल्लात मरा जात हो, परेशान करे हो हमहू कहिया, अपनो परेशान ना होतो। अरे तो हमहू का हवा बयार बहरवा खाए खाए। तो बहरो हवा बयार ना लागत, लाइट हवा है, पंखा लगाई लियो। अरे लाइट ना आई भैया। तब का करी हम, लाइट ना है तब? तो हम ना हवा बयार खाई बहरवा खाए। चलो परेशान करे हो तुहू, कच्चा होइ गए तुमसे तो हम। परेशान कइ डारे हो हम्मे, तोहरे पीछे तो हम बर्बाद होइ गए। 2 बीघा खेत बेच डारेन, वो सब रुपया तोहरे में यहाँ लाग गए। अब हम का करी? अरे तो का करी भैया? का करबो? और बर्बाद करो, 2 बीघा और बचा, वो बेच डारी, हम कंगाल होइ जाए। आओ यार, दुई मुल्ला बैठा है, इनसे लइ लो बताई। चलो, चलो, चलो। अरे भैया, जय जयकार हो, लाओ को सीधा पानी दियो। भूखे का भोजन खिलाओ। हाँ भाई, बहुत आशीर्वाद। अच्छा, चला जा सीधे रोडवा। एक तो इनसे परेशान है, तोरे सबका का दे दी हम। अरे बाप रे बाप। ये मेरे का है, कहा था बच्चा, का परेशानी है रे, कुछ बताइयो तो बाबा। अरे अब इनके गोड़ टूट गए है, 2-4 लाख रुपया इनके में लाग गया, अब तोरे सबका का दे दिया और हम का रह गए हमरे लगे। अरे चेला, ये तो तोहरे परेशानी है, ये नहीं। अरे बिल्कुल, बिल्कुल। अरे तो गुरु से मिलो हमरे, दवा ऐसन बताई दे हैं कि समस्या का हल तुरंत होइ जाए। अरे देखो बच्चा, हाँ। तो दोनों गोड़ खराब रहा, हाँ। लकवा मार गा रहा, डॉक्टर बहुत सब दिखाइन पूरे दुनिया में, सब जवाब दे देहिन। हाँ, हाँ। हमरे पास पहुँच गए। अरे इन्हें तो एक चक्कर में सही कइ दिन भाई, केवल भट्ठा पर चिमनी पर चढ़ायन और हुआँ से उठाई बहाई देन, एक गोड़ तुरंते काम करे लाग। और ई तो तहार एक्के गोड़ वाली समस्या है यार, ई तो तहार तुरंते सही होइ जाई। हाँ तो बाबा बताए दियो, इन्हें ठीक होइ जाए बस। अब सब बताइन देबे बेटा, तो कष्ट हमार कैसे दूर होई? अरे कुछ भाई व्यवस्था करो। अरे मिली काहे ना बाबा, अरे तो देरी काहे करे हो बच्चा को, देव ढीला करो। हले, हले बाबा। अरे चेला। हाँ गुरु, बताओ। माल तो बहुत मिल गया, कुछ इन्हू को उपाय बताई दियो। अब गुरु का बताई दी इन्हें उपाय, अब बात ऐसा है कि हमें भट्ठा से ढकेलो रहा। हाँ। तो ठीक होइ गए ना, इन्हें हुआँ तक नाहीं जाए के है, छतई से ढकेल दे, ठीक होइ जाई। हाँ, इन्हें ए जायो अब्बे, और छत से ढकेल दियो, इनके गोड़ तुरंत काम करे लागी, ठीक है? हाँ, ठीक है बाबा, जाई तो लागे ढकेल हाँ, यही लागे ढकेल दो, मन है आधा घंटा बाद ढकेलियो भाई, नहीं तो मंतर पता नहीं ना काम कर पावे, अभी शुभ मुहूर्त नहीं है बच्चा। हैं? हाँ, ठीक है, ठीक। ठीक, ठीक। भागो यार, नहीं तो गड़बड़ हो जाई। देखिए ना, अब सही हो जाए, चूतिए हो का? भूल गए ना गुरु, भूल गए ना। गाँव तो बड़ा खराब है ये मन साले, अब तो ये में आपस में दुश्मन है साले, भाई भाई के नाहीं है, बाप लड़का के नाहीं है, कुल बड़ी समस्या है यार। बहुत समस्या, निकल लियो, निकल लियो। बहुत ज्यादा हरामी है ये गाँव में, जानी पहुँचे तो बहुत मारा जाते, कहो समझ निकल चले है। अरे ढोलपुर कहीं हुए ना कुल। अरे दादा, अरे। अरे किशोरी भैया, हाँ? ई कवन रूप रेखा बनाए हो भैया? हाँ, किशोरी? हाँ, किशोरी तो हुआ यार, तुहन चिंता ही नहीं है। अरे बस हाँ। डोब चोरिया करते हो, पकड़ा जाओ, मारा जात रहे हो। अरे हम का करा किशोरी होए? सुनो भैया। अरे सुने का यार, तू जा अपन काम करो यार। नहीं समझा था यार, रंगीला भाई हुए। भागो, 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 भागो।